तोसे दिमाग खराब हो गया ना? तै का सोचत है? हमारा एक भाई है, अपने बहन बराबर खा रखे। बहुत ज्यादा बोलत है अब। एक का अपने लुकाई के रोक के रख, समझे? तै ऐसे कैसे संजय साथे काम करे बताओ? इतना बेरहमी से मारी तै, अपने लुगाई से मरवाई तै, हाँ? आज ना तोहरा साथ के जान ले लेबे हम, समझा ना? हट! हट! हरामजादी, हाँ? अब छोड़ दे भैया, मेरे भैया, अब गलत करता है, अब गलत करता है। गलत करते हैं ना? छोड़ दे। अब हट! हम कहा थी भैया, छोड़ दे हमका। बड़कऊ है, बड़कऊ नाते सम्मान करती है तो है। एक बात कान खोल के सुन लिया, मर्द आदमी को हाथ लगा अच्छी बात होए ना। अच्छा, का करबे तू? बताओ। सबसे ज्यादा पानी ऊपर होता है मेरी। अच्छा। भैया, ये गलत करता है, हमरे बड़ा का मारता है। करे रहा। चुप! भाग यहाँ से! हरामजादी। देख ले भैया। नाटक। अरे करमजली, जब देखा तब पढ़ते रहा थे, कुछ और काम धाम रहा नहीं। चाय के बनाए, तोहे भैया आवत हैं, करमजली नहीं के। भाभी याद करे क्या हमका? जब देखा तब तू पढ़ते रहा, तू कब करवा करबू? बर्तन मांजे का, पोछा लगावे का, चाय बनावे का, भैया आवत हैं तोहरे। जा जल्दी चाय बना के आओ रे, हरामजादी नहीं के। का रे संजनिया? हाँ भैया। हमार कपड़वा काहे नहीं धोए? चाय बना के जाते धो भैया। चाय बने जाती है। जा जल्दी हमार कपड़ा धो, हमका जाए का है काम पे। जाते चाय बनाए के। गाय गाँव घामे में बांधिए, ओकर पिछारे में बांध के पानी पियाओ चल के। ठीक है भैया, पिया देबे। खाए का रह गया, रह गया, काम करे कुछ नहीं। का रे करमजली, चाय बनी नहीं बनी तो है? हाँ, बताओ जल्दी। बन गया है। 6 घंटा तुका चाय बनौला, बर्तनवा के मांजे? जा जल्दी बर्तन मांज के आ, जा। हरामजादी नहीं के। अपने भाई के समझाए ल्या कि कोनो कार बूत करत नहीं, 6 घंटा लिपि लिपि लगा रहता, तो चाय बनावे में लेट करे, कब तो कपड़ा धोवे में लेट करे। एक बात सुन ले कान खोल के, नहीं तो खैरियत राखब ना हम। सही कहा जा तू, जो तू कहबू उहे करब हम। हाँ। हे भगवान, हम का पाप करे? भैयो मारत रहती, भाभी मारत रहती, अम्मी बाबू, अगर तू आज होत्या तो हमार ई हाल ना होते। भैयो परदेस में बाटे, पता नहीं कब भैया अइहैं। पर ना पता रहा ना, हमार इतनी गत करिहैं अम्मी बाबू के ना रहे पे। कहाँ बाटे भैया? तू आ जाते तब। का रे संजनिया, सोवत यहाँ तू? कपड़वा हमार धोए कि नहीं? बुखार आ गया भैया। हाँ भैया, ये काम धाम कुछ नहीं करती, बहुत नाटक करत ही। नाटक करती है तू? हाँ? नाटक करती है? नाटक करती है? सब देखा, आराम है, आराम करत रहा तू। ए करमजली, कुछ कार बुझे, आधा बर्तन मांजू, आधा केकर बचे, हमें अम्मा बे छोड़ दू, जो ना है। एकर समझाए ले, तुका कही थे जो ना थी। एकर मार बहिया आज, तो कान आज। इनका बहिया जाए। हरामजादी चुड़ैल के तो के। भाग यहाँ से मेरे घर से। भैया होगा घर से। चल भाग यहाँ से। बड़ी खोई है ढपोक, इनके के शादी बियाह करे इनके बतावा? भाग यहाँ, भाग। हम ना बियाह करब, ना खवाउबे इनका हम। निकल यहाँ से, निकल यहाँ से। आज से दिखाई ना पड़ूँ मैं फिर। निकल यहाँ से। भाग। कौन है बे? मुँह में ठूस दी यही कपड़वा ही है। कपड़वा ठूस दिए बे। काम करे के नहीं? आज से दिखाई ना पड़ू गाँव में, गली में। हमारे घर आऊ जिन आज से। आज से का भाई भैया कान खोल के सुनत है नहीं? नहीं तो हाँ, जौन हाल करब ना, तो दुनिया में बतावे लायक न रहबू तू जौन। जा, जहाँ जाए को, जा, निकल जा, भाग जा तू। काम के करना काज के, दुश्मन अनाज के। बैठे बैठे तुमको केउ खवाए ना। भाभी जी, तूने मेरी कदर न जानी, ननदी को तूने ननदी न मानी। भाभी जी, तूने मेरी कदर न जानी, भाभी जी, तूने मेरी कदर न जानी। जब से मेरे घर में आई, एक पल मेरे को चैन न आया। हो, जब से मेरे घर में आई, एक दिन मेरे को चैन न आया। तूने की मनमानी, मेरी बात न मानी। भाभी जी, तूने मेरी कदर न जानी। भाभी जी, तूने मेरी कदर न जानी। हाँ, बट्टे मर जा तू। ननदी को तूने ननदी न मानी। भाभी जी, तूने मेरी कदर न जानी। भाभी जी, तूने मेरी कदर न जानी। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। अरे भैया। भैया? भैया। ए संजना, का हो गया बहिना? तू हियाँ कैसे? और ये के है? इन्हीं घर में हम रहत है भैया। हाँ? हाँ। का है बहिना ये? भैया भौजी घर से निकाल दे हैं भैया। तोहका घर से बाहर निकाल दिया? हाँ भैया। ये कैसे? बहुत मारा थी भैया, बहुत गत करा थी। भैया? कहाँ है? मालूम नहीं कहीं भी ना। चुप हो जा बहिना, चुप हो जा। अच्छा, भौजी मारती हैं तोहका? हाँ भैया। और तोर भैया तोहका मारता है नहीं? हाँ भैया, बहुत मारा थी। भैया, हम जात रहे तो इनसे सुने कि ये जौन है, इनका भौजी भैया इनका घरे से निकाल देहेन मार के। तो हम रास्ता की जात रहे तो हमका ये रास्ता मिली रोवत, तो इनका घरे लियाए, इनका खाना पीना खियाए और ओके बाद कपड़ा दिए। तो अब हमहू गरीब किसान ही, तो जौन होइ सका इनका जौन है अपने घरे में हम पनाह दीन रहत यहाँ। फिर यह कारबार है हमरे पास और तो कुछ है नहीं। शुक्रिया भाई, बहुत बहुत शुक्रिया। ठीक है भैया। ए बहना। हाँ भैया। तू चल हमरे साथ, हाँ? तोहार बहिन ही का भैया? हाँ, हमार छोटवार बहिन ही है। अच्छा, अच्छा। चला, भले भगवान मिलाए देहें। और घरे जा भैया, बहुत मरिहैं, घर से निकाल देहें हमका बड़के भैया। नहीं, बहना, चल, हम उनका सब देखत है, ठीक है? तू टेंशन जिन ले। बहुत डर लागत है बड़के भैया। नहीं, नहीं बहना, नहीं। हे बहना, चल। चलो। अब हम आ गए, टेंशन जिन ले, ठीक है? चलो। चलो, ठीक है, तोहार बहिन मिल गए। बहुत बहुत शुक्रिया भाई। काटा, जल्दी खावा जाए। हाँ, ला काटे, खाता नहीं। कहा तो एक बात बताई। का? जब से संजनवा गया है ना, हमका बहुत काम पड़ जात है। हम काम करत बहुत थकाई लाग जात है। और आज से कुछ काम तू हमरे साथे करबा, क्यों खा के तनिया घूमत रहत है जब देखा तब। अरे सुना, हमार बतिया सुनबू? हाँ, हाँ, बोला। अम्मा बाबू ओकरे नाम प्रॉपर्टी कइ के गए रहेन। तो हमहू के मालूम है जौन थी। खेत बारी और पैसा कौड़ी। हाँ, हाँ। जानती नहीं है तू? हाँ, हाँ। और चली गए। तो और कहाँ चली गए कि मर गए, कब बिला गए, कहाँ गए, हमका पता नहीं है, ठीक है? ठीक, बात तो सही कहा था भैया। हाँ, तो ठीक कहा था। सुना, हाँ। ओकरी बाद प्रॉपर्टिया सब अपने तो आए। हाँ, ये बात तो सही है, ओके ना रहे, हमें तुमके मिले। तो फिर? हाँ। तो करवा उरवा करे जा, हमहू हथवा बटाए रहबे, कबो कबो बर्तन चौका बहार ओर देब दुआर उआर। मान ला बड़का भैया ही पूछिए, हमार बहनिया कहाँ गए, तो का बताओ खुद सबके हूँ? अरे, गए जाए दे, अब जहाँ गए जाए दे, अब का दिक्कत है? और का? तो सब अपने राज है। बता दीन जे कतो चली गए, भाग गए, मर गए, और का? हाँ, ये बात तो सही कहा। बात तो सही कहा था भैया। चला ठीक है। का हो? वो किया है? अरे बड़के भैया आवत हैं। संजनवा है, का आवत है? संजनवा बाटे साथे। अब तो हमार तो है दुर्गति भय। अब का होई? चुप रहा, चुप रहा, आवाज दे, देखा। अरे वाह, भैया तो आ ही गए। आवे दे यार। बहुत गुस्सा ना है। ए। हाँ भैया, भैया प्रणाम। भैया नमस्ते। का सबके का नाटक नौटंकी चालू है यहाँ? कुछ नहीं भैया। संजना के तू सबे घर से बाहर निकाल दे, हाँ? नहीं भैया। कहाँ रही है? कहाँ रहे मतलब? ये तो भाग गए रही। भैया, एके हरकत बिगड़ गई रही, कौनो लड़का से बतलात रही स्कूल वाले से जो ना है। रात दिन फोने पे बतलात रही। और ना जाने कौन एक रात चुपचाप निकल के भाग के अपने बॉयफ्रेंड के साथ हमका सबको पता नहीं लग कहाँ चली गई रही, हमारे सबके नाक कटा दी घरे के भैया ये। संजना, ये बहिना हम का सुनते हैं? नाहीं भैया, सब केउ झूठ बोलत हैं। हम सब झूठ बोलत यही? हम सब झूठ बोलते ही, बताओ, तहाँ हम भाई ही। और का, बहुत झूठ बोलता है तू सब केउ। हम झूठ बोलते ही? हाँ। तुका अच्छे भले समझावत रहे, बच्ची ये काम ना करा, उससे बतला जिन करा, तुका खराब लागत रहा ना। सब भैया झूठ बोलत हैं भाभी। हाँ? ते अपने बहन के ऊपर लांछन लगत बाटी ते? नहीं भैया। लांछन लगत बाटी ते? ये खुदे ऐसे ना है। चुप! सारे, एक ही कोख से हम सबके पैदा भई, हाँ? तैका जरा भी दया माया मोह नहीं ना, हाँ? हरामजादे, तो अपने छोटी बहन के घर से बाहर निकाल दे, इतना तक नहीं सोचे थे, हाँ? कहाँ जाएगी, का खाए, कहाँ रहे? एक भला इंसान मिल गया, वही के यहाँ रहत रही, काम धाम करत रही। तैका जैसे सोचे रहे ना, तो वैसे बिल्कुल नहीं बाटे थे। तो का करी भैया, हमरे बस के नहीं ना, खवाओ पढ़ाओ बिन, बियाह कराओ बिन के। बहुत गलत करता है भैया, ओके कहे भैया, आपका दिमाग खराब है का? का दिमाग खराब है? हाँ? हम तैका का सोचत रहे कि बहन के रखवाली करबे, हाँ? एकरे दंजक साथ मिलके तहु अपने बहन के ऊपर हाथ उठाए, लांछन लगाए। अरे, तासे दिमाग खराब हो गया ना? तैका का सोचत रहे? हमारा एक भाई है, अपने बहन बराबर ख्याल रखे। बहुत ज्यादा बोलत है अब। एका अपने लुकाई के रोक के रख, समझे? तैं ऐसे कैसे संजय साथे काम करे, बताओ? इतना बेरहमी से मारी तैं, अपने लुगाई से मरवाई तैं, हाँ? आज ना तोहरा साथ जान ले लेबे हम, समझा ना? हट! हट! हरामजादी, हाँ? अब छोड़ दे भैया, मेरे भैया, अब गलत करता है, अब गलत करता है। गलत करते हैं ना? छोड़ दे। अब हट! हम कहा थी भैया, छोड़ दे हमका। बड़कऊ है, बड़कऊ नाते सम्मान करती है तो है। एक बात कान खोल के सुन लिया, मैं आदमी को हाथ लगा अच्छी बात होए ना। अच्छा, का करते थे, बताओ? सबसे ज्यादा पानी ऊपर होता है मेरी। अच्छा। भैया, ये गलत करता है, हमरे बड़ा काहे मारता है? करे रहा। चुप! भाग यहाँ से! हरामजादी। देख ले भैया। नाटक, नाटक। नाटक ना हो भैया। मेरे तरफ देख, मेरे तरफ देख। रह दे भैया। ये तेरी छोटी बहन जैसे है, अरे तेरी बिटिया जैसे है, एकरे साथ अत्याचार करते, हाँ? हम शहर का चले गए, तू सब के जीना हराम कै देहा। तोका सब कहला, अम्मा बाबू एकर नाम से वसीयत कर दे रहे, तेके तू सब जान ले लेब्या, एके घर से बाहर कर देब्या। अगर हम चाही ना, पुलिस थाने में जाके तोहरे सबके नाम कंप्लेंट कर सकी था, और तू सबे ना जेल में जरूर, जेल में। ए, नहीं भैया, ऐसे जिन कराए भैया, माफ ये गलती माफ कर दे भैया, बड़को भैया, हमसे सबसे गलती हो गई, हम सब लालच में आ गए, पुलिस के हवाले हमका जिन करा। भैया, माफ कर दे। तोहका से माफी मांगे के ना, तो संजना से मांगा। अगर ये माफ कर दे ना, तो हमहू माफ कर देबे। भाई, तोहका से कुत्ते की मौत मारब, समझा था ना? बहना, हमका माफ कर दे, छोटी बहना, हमका माफ कर दे। अरे भैया, माफ कर दे हमको सबको। कौनो बात नहीं, उठा। गलती हो गई, हम तो लालच में आ गए। लालच में आ गए रहे हम सब। चला, देर से कहीं, कम से कम अब तो दिमाग आप सबके और पूरी फैमिली मिल के रहा, हम ये चाहते हैं। ए बहना। तो जौन हो गया भूल जा, जा, हम वो भूल गए। सबका माफ कर जा। हम सबका माफ कर दिन भैया, कौनो दिक्कत नहीं है। अपन परिवार है यार। अनजान रहे ना भटक गए हैं सबको ये। चलो तो का बा। देखा, बहन होए ना तो संजना जैसे होए, फक्र करा। हमार सबका ई बहिन या, समझा था ना? हाँ भैया, सही कहा था। अब गलती हो गई भैया, अब दोबारा ना होए। बड़के भैया, गलती हो गई, हमको माफ कर दे। चला ठीक तो है। बाबा, चला भाभी, माफ कर दिन।